हाँ अम्मा, अगर पूछिए सबिया मोए तो हम आइब जरूर। का भरे, केसे बतुआ लेत है? दिना भर तोर फोन चलते रहत है। अम्मा से बतुआत है। का रे, तो कितना बतुआ ले अपने माई से? 24 घंटा फोन, फोन। अरे फोन हुए कि आफत? अरे चार छह आठ रोज में एक दिन बतुआ लियो, अब ई नाई है कि 24 घंटा फोन पे लगी रहो। का बतुआ ली तोहर माई, तनी हमहू के बताओ। अरे ससुरारी के छोट छोट बात माई से बतैबू? अम्मा आज खाना बनायन तो बर्तन माजत हई, तब ई काम करत हई, बूढ़ा बैठी ही, नंदिया बैठी ही, तनी तनी भर बात पहुँचाए रहबू तो तोहरे अम्मो कुछ कहिहैं। वही के नाते आजकल के बिटियन के घर नाई चलत। अरे ई फोन का आई गे कि आफत होई गे बिटियन के घर बिगाड़े में। तुहू तो अम्मा दीदी से पचासन दाईं दिना भर में बतुआत हो। तू का अम्मा दीदी से दिना भर बतुआत हो? ये चुगली चाटी चलत होई। हमसे ज्यादा मुँह जोरी ना करो तू, तोहार जबान अब बहुत कैंची अस चले लाग है। अबही अपना कही अम्मा, तब तो हमें नाई बुरा लाग, हम तुहे कही तो इतना बुरा लाग गए। कल्हियाँ कहे रहन कि हमार ब्लाउज टाइट होई गया है, तनी बा ढील कइ दियो, वका नाई फुर्सत पाई कि ढील कइ दिए। जा जल्दी से हमार ब्लाउज ढीला कर। जब खाए खाए सूते खाए तो ब्लाउज टाइट नाई हुई, जो ठुतरी नहीं तुरी है। हेलो, हाँ बहिनी, काव कहत हो? अरे बहिनी, काव कही, आलू परवर के सब्जी बना रहा, नून महा तेज रहा, और तेलवा तो जैसे गंगा माई पौड़त रही। काव कही बहिनी, अब देख लियो, अब यह ज्ञान के बात शुरू भय। अपना झीन झीन बात कौनो रही, बिटिया के लगे तुरंते पहुँचाई दिहे। और हमरे दाई कहिए, "काव बतुआ लियो दिन भर?" वाहर सोचन बहिनी कि काट ले, तब तक दयु बरसी गइन, तब फिर हाथे से काटन, बोझ बानी के धरे रहन, अब आज सुबहिया फिर बरस देहिन। अब ओका फैलाई, सुखवाई, तब दवाई जाई। बड़ा सासत बाय बहिनी। देखियो, अपने बिटिया से बात करब शुरू होइ गए। अब दिन भर ऐसे चुटुर फुटुर लगी रही हैं। और हम कहूँ एक दाई अपने अम्मा से बात कैली, तो इन्हें तकलीफ शुरू होइ जात है। चली बहिनी, ब्लौजिया ढील कइ दी, नाहीं तो इहे होई कि 8 रोज से कहित बा, अहू ढील नाहीं होत बा हमार ब्लौजिया।